हेलो। नहीं यार, फोनवा काट ना दे रहे, जानत है ये घरे में इतना काम बाटे, कतौ बतिया के रचको जगह है नहीं मिलत, कोने अतरे बतियाइला। नाही, कोने अतरे बतियाए के ना मतलब बा, जैसे अब बहे बतियाए लगा, कहाँ से बतियात हउ, केहू कान तर खड़ी हो जाही, केहू पीछे खड़ी हो जाही, केहू आगे से मुँह देखे लगे, तो हम केकर केकर सोचित है, भाई के उल्टा सीधा समझे लगे ना। यही नाते है, अपने टुटही मड़इया में ही बतियाए जाना। और बतावा, घर का हाल चाल बा? मम्मी कैसे बतियात हउ? अरे माँ, छोटका बेटा हुआ है यो। का हो? कैसे बतियात हउ? अब तू जा पढ़ा किताब लेके। हम जाते माँ से बताओ। का? नंद फोन मत गया तू दिन भर। दिन भर कहाँ बतियाने बेटवा, वहीं ताए बतियाई हम। तू कब से बतियात हउ हमें? देखे ताए। तोहे कह दिया ना, तू फोन ध्यान जिन देवा करा, सिर्फ पढ़ाई ध्यान देवा करा ना। जा किताब निकाला, पढ़ाई करा अपन, तुरंत उठा यहाँ से। हम जाते माँ से बताऊ। जा। ए बच्ची सुन, हे बच्ची सुन। का? यहाँ आवा। बेटवा माई जिन बता, देखा खुदे में खाए झौरत ही न, बता जिन, अब चिल्लाए लगी, आवे हम रच के बतिया का आवत है। बताई हम। नाही बेटवा। हम बताई। जा पर किताब लेके पढ़ा, जा भाग जा। हम तो जब माई से बताऊ। ए माँ बेटा हुआ है न हो, जौन बूढ़ा है ना, कुछ सीख पढ़ाई दे हैं, जहाँ जाबा ना पीछे पीछे लगाई दे। अब देखा था, अब कहा थी जा बेटवा पढ़ाई करे, कहा थी माई से बताई। ऐसे ही बेटवा बिटिया, आजकल के बेटवा बिटिया कम जिन जाना, जेहरे खाई ओहरे ऐठी। का करत हउ हो बहिन? आई रखा हो। तू यहाँ का करत हउ? बैठा अम्मा। अरे हम बैठब ना, बतावा, आनी बानी आए बा, घर दुआर में साफ नाई बा, जहाँ बैठे ई बा नहीं साफ किहे हउ, का करत हउ तू? बन्ने घर हम गरमत रहा, हमके चली बैठी हवा लागत रहा। अरे हवा तो लगता बा, सही बात बा, देखा पोछी तो मार दिए तू रच क्या? घर दुआर साफ बा ना? ना तो तोहर बात जमपुरिया ही है। अब तू साफ सफाई नहीं करतू है, कवन मेहरारू हउ तू? तो जौने घरे में बूढ़ पुरानिया रहे, जरूरी हम ही करी। अब का बूढ़ पुरानी करत है? बुढ़ा जाऊ करबू तू ऐसे काम? अच्छा, जैसे हमें पटर पटर बोल देते हो, वैसे था आए हैं बिट्टी, 10 दिना हो गए, कह देतू ना कि हुकुम ना कैसे तू करते हैं। बिट्टी को बका चाहत हऊ है? कि ना बैठ के रोटी तोड़ी ही। हमार बिटिया है ना, जैसे हम रखब वैसे रहे, और तुहाँ जैसे रखब वैसे तू रहा। हम ना करब। काहे ना करबो? अबे घर में इतना काम कई के आवत है रच के, और तोहार बिटिया इतनी संकेली है, फोन आ जाए कतौ से रच के काने देखी, पीछे पीछे लग जाई। अब केहू अपने माई बाप से काऊ बतिया तो जरूरी कुल बात सुना। ए, तू बतला न माई बाप से, बाकी कमो कुल कइ लेवा कर, बतलावा करा। हाँ। हम काम ना करब, हम वही कर, जितना हमार घर में काम रहा, हम अपन कइ ले। एक तो अगर साथ ज्यादा नेवल लागत तो साफ कइला। हम हुई मन ओलियात ना रहे, हमें देखे तो एकदम बस, बस। अच्छा, हवा तो लागत इतना रहा, आज, चली आज आई। शिकायत करे के रहा, तब आऊ यहाँ आई क्या? तो करबे करब ना। अच्छा। लेकिन हम करित ना है, जैसे तू सोचत हो, वैसे ना हम है ही ना। ए, तब जब आड़े आके घर दुआर छोड़ के तू आड़े आके बतलात हऊ है, तो शिकायते न बा। तो का करी, हमारो जियरा उबियाई जात है। तू तो बाऊ बिटिया से बतियाइले, बिटिया तोसी बतियाइले, हमसे के बोलत है? ए, हम ना तोसे बोली थे। इहे तो आओ तड़त कइन, झरत कइन की साफ सफाई नहीं है। कमवा कइले, साफ सफाई कइले, आराम से चला, कितना बतलाबू तो बतलाऊ, का बतलाबू हमसे? हे अम्मा, बोला दे तू उनके, त हमहू जाई, 2-4 महीने सूरत रह ले। केथा बदे जाबू सूरत? इहे आखिर बिट्टी आई ही ना, अपन 2-4 महीने रही, अपन खाऊ पीऊ, ओकरे बाद जा 2-4 महीने घूम चली आई। केथा तू सूरत जाऊ भैया, वहाँ जाऊ लुटावे, बर्बाद करे जाऊ, बेचे बदे। जब हमार कहा ना तू कहा, तू का हमारे बेटवा कहा करू, हमार बेटवा चला जाए सवेरे, हाँ, ये ड्यूटी पर है, तो तोहई रखाए बढ़ के, लेके दिन में पैसा लेके फरार भई रहबू है। तो पैसवा आवता, केथा बिना आवता? ए, गवावत नहीं आवत पैसवा। पैसवा आवत ओका जोगा के रखे बदे, कोनो कामे बदे के। तो ये जिंदगी भर करू है, जिंदगी भर कमायन है, जोगे जोगे धरे गए, न परिवार के सुख पाएन, न केथौ पाएन, न मेहरारू उहाँ बैठा रहा, बेटवा उहाँ पड़ा रहा है। वही लायक तू हइये बाटू है। का उही लायक है? तू परदेस जाए लायक ना है, परदेस लायक तू हइये नहीं बाटू है। तबे बुढ़ऊ कहते रहन, तोर बुढ़िया बड़ी खराब बा। ए, तो बुढ़िया खराब बा ना। अगर ऐसे तू सही से रही हो, तो बाबू ऐसे कहते हैं का हमसे? का कहते हैं ना? आपन तो न देखबू, ए, दूसरे के ऊपर अंगुरी उठावत तू हऊ। दूसरे के एक ख्यापे से लेवे दी तैयार रहत हो का? हम ज्यादा कुछ कहे ना चाहित, बस इतने अम्मा मुँह जिन खोलवाऊ। तू मुँह जिन खोला ही है, हम जात है, चला। ऐसन करा, या तो अपने बिटिया के ससुरे बैठाई जा, नहीं तो हम ही चली जाई, बस। या तो वही रही, या तो हम ही रहा। बिटियवा तोहार कवन धसक बाटे? काहे नाई ने? हाँ। बने की जब साहिन बने खियावत है, साड़ी कचारा, लुगा कचारा, ई कहीं का करी, हाँ? तू जिन साड़ी कचारा करा। कहा थीन ते कचारा, भाई ना कचारा, तोहरो मुँह फूल जाए, उनहू मुँह फूल जाए। अरे दुखे सुखे कइ जात है, रोज नाहीं कइ जात है ये। बैठी थई ना, संवारा थई, बार मालूम देता कतौ में क्यों रे? अच्छा, हाँ, हम जात हई, एका बटोर बटार के जल्दी से आवा, हाँ। हम बटोरब ना, ई धमकी हमें जिन दा, ना जा बा झाड़ू ये साफ कइ ले। हला ये झाड़ू ये बाटे ये, हला बटोर ना। जाऊँ अपने बिटिया के पठवा साफ करे, हम ना साफ करब। ये जवन हो गई, कैसे ये है, कैसे फोनवा लगाई तो बताई। हेलो, यार बुढ़िया रही हूँ, पहुँची के जरजरात कहीं। ये हमार बेटउआ कम थोड़ो ना छोटका, केहू सुनत नाई। वहीं जाए के जौन कुछ रहे ना, वहीं महका आए, तब काका समझत हो का, वहीं दाँत स्कूल जाए के दागत है। बतावा, ऐसे ऐसे कुल कहे न, पटापट लड़ी न, कहत हैं कि ये कुल साफ करना है, जौन कबड़ोला हमार घर ना आइन हो, कुछ समझ में रखा था। जौन पहले भैंसिया बनात रहा, वहीं बैठी रहे। आइन तन भन के गइन। बटोर ना भइल। अब बतावा, बियाह शादी होइ गया, बिटिया के यहीं रहे बिन का जरूरत बा? बतावा, 5-6 महीना होइ गया, इनका बिटिया आई नहीं है। अब हो एक काम ना सुन, एक काम ना आई कर दी। आदमी लगे फोन करके बतावत रहे, कहत रहे कि तय कुल कर, तोरे गर्ज होई तय कर, हमार बहिन एको काम न छुए। महतारी कहे जौन हो, बिटिया हमार आज 4 दिन आज सुखे से रहे, अपने घरे बनवत ही हूँ बनवाए, अब कुल झाड़ू पोछा जितना करो, खाली सिर्फ खइही भाई, निक निक पहिनही ओढ़ही घूमही। ते बतावा के भौजाई करे आज के जमाना में ऐसन? लेकिन हम पीछे पीछे लगी, बिट्टी खाए ला, बिट्टी पी ला, तब वो माई बिटिया के मुँह ना सोच रहा है। पता नहीं कितना जना पुआ है। नहीं भैया, हम तोहरे घरे कई दिन रहबे, हम तोहरे लगे नहीं आई। तोहरे लगे आवे के रहा, लेकिन का करबा, जब अपने ही ना साथ दें तो दूसरे का भरोसा करे? तब आपन होई के साथ ही ना देते, तोहार कौन भरोसा करी? नाही, ऐसन बात नहीं, भरोसा तो बटबे की है। चला ठीक बाटे, चली नहीं तब है चार गरी और देही जाना, अबे घर में काम पड़ा कुल करे के। इहे थे नैहरे में लड़की रहतिन, जैसे मन तैसे रह रही ना, बियाह शादी भए पे थोड़ा फर्ज निभाइन के पड़त ना। अरे इनका से हम मोहना एक दिन हम बंद कर देत, लेकिन लाज करी था तनी रान पड़ोस के कि भाई कहीं का पतोहिया काल आई है, आ जाई, उ लड़त बाटे। इहे नाते हम ज्यादा लड़ी तोड़ी त नाई। चला ठीक बाटे, जौन हउए। चला ठीक बा, चली कैली न त भाई जानता चार बात सुनब, काम मतलब निकले। ठीक बाटे, रखी। चला ठीक बा, बाय बाय। नमस्कार दोस्तों, ई हमार वीडियो कैसन लगा, जैसन होए कमेंट में बतावत जा। थोड़ा मनोरंजन के लिए, टाइम पास के लिए ये वीडियो हम रोज बनाई था। तोहार से साथ और सपोर्ट ज़्यादा जरूरी बा हमरे लिए, तो ध्यान देत जा। तब तक के लिए बाय बाय।